या देखो, लिपस्टिक बिल्कुल खतम होइगा एकदम से, तनिको नाई है, बिल्कुल लिपस्टिक नाई है कि लिपस्टिक लगाई ली सही हाथ से, लिपस्टिक तक नाई है। अब ना सुन पइहैं, अब बिल्कुल ना सुनिहैं। एकरे लिए बिल्कुल समझ लो कि कान, आँख, नाक सब बंद है। अब एका ना समझ पइहैं, ना सुन पइहैं कुछ भी। तबहिन से बोलत जाइत है कि लिपस्टिक नाई है, लिपस्टिक नाई है, नाई है, नाई है, लेकिन ओका ना सुन पइहैं कुछ। जान पता सुनता ही नहीं है कुछ। कान कहूँ अलग उखाड़ के धर आए है, नाई है, हइये नाई ठे। का सुनिहैं जब हइये नाई ठे रहता। जब बियाह करे रहा तब बड़ी लंबी चौड़ी हाँके, बड़ी लंबी चौड़ी हाँके। अतरा अतरा नाई हाँकत रहे, या या हाँकत रहे लंबी चौड़ी। हमरे यह है, हमरे वह है, हमार पप्पा ई सर्विस करत हैं, हमार अम्मा ई सर्विस करत ही, तीन चार भाई हैं, सब सर्विसिए हैं, कोई बस नाई है, सब सर्विसिए हैं। तुहू तो हाँकत रह्यू, तो हम हैं हाँकत रहे ना। तू तो मिले आवा या चुप्पे चुप मिले आता है यार बाहर, तब हमरे तो ई है, हमारे ऊ है, हमरे ऊ है, हमरे ऊ है। कौनो कसर छोड़ी रहा, आज देखे जो है तुम तो है। और हाँ, तो झूठो बोले कोनो समय होत है, हर चीज के ऊ होत है कि इतना लंबा लंबा नाय हाँका जात है। चलो, झूठ दुनिया में सभे बोलत है, आज दुनिया में कोई ना है कि जे झूठ न बोलत होए। सारा दिन में मनई 100 अगर बात बोलत है तो चाहे यक्के बात झूठ निकल जात है, लेकिन कुछ ना कुछ झूठ बोले के पड़त है। झूठो बोले के हद होत है। हाँ, तो तोहरे तुहू बोली तो हमहू बोला ना। तुहू तो कहत रही सोरहो पकवान बनाई लेत है ना। तो कच्चा कच्चा भात ले धरे थी, आई के धरे थी थरिया में, हाँ। कहिया कच्चा बनाई ले रही है? रोज तो देखी तो कच्चे भात रहत है। तो तोहार हमार कच्चा और पक्का के बात नाहीं भा रहा कि हम तोका पक्का खोइबे, कच्चा ना खोइबे। नाहीं, तू तो कहत रही, मिले तो कहत रही, अरे हमरे तो बहुत हम बढ़िया बढ़िया खाना पानी बनाई था, हर एक चीज जौन कहो तौन बनाई धई देबे, कोनो चीज कसर ना रह जाई। तेके धई जात रही लाई के भाई, देखे ना अगवा आई के। तो तू झूठ बोली तो हमहू बोले, तो कौन हमारा बेजा किया ना हम। का तो हमार बाप तो 100 बीघा जोता रहे हैं, लेकिन यहाँ कुछ नहीं, मुसरी के तो मिल जाए। तो तोहरे का तो हम झूठ नाहीं बोल रहे हैं, तोहार तो बात नाहीं खत्म होत रहा। तोहार बाप जौन दीन दहेज 10,000 रुपया, तो वो वापस कराएन हम। इन्हें सोचो कि हमें दे के तो ब्याह किए हैं। जौन तोहार पप्पा कहिया की देबे हम, वह वापस कइ देना जरूरत है, हम कहना अपन ले लो, हमें नहीं जरूरत है। तो वहका तो तू अच्छा ही कियो, वापस कइ दियो, दहेज वहेज ना लेव ना देव, मामला खत्म। तो वहका तो तू बहुत बढ़िया कियो, नहीं लियो। लेकिन भाई तो अब हरकत ही की है, हम झूठ बोले हैं, ये झूठ बोले हैं। और भाई तू लंबी लंबी खींचू तो हमको लंबा लंबा खींचन, तो कोई बेजा किया ना। अरे तो हम अतना नाहीं तू गिरा समझत रहे कि तू एक ठो लाली लिपस्टिक लाई दे पाई हो। जो हमरे है तो लइबे, तो लगाओ, ना ये तो ना लइबे। बहुत लंबा लंबा ऐसे, ऐसे मनई ऐसे हाँक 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 फंसावत है आदमी के, ऐसे फंसावत है जो दोसर में नाहीं हम कुछ नहीं फंसान है, तू हमसे प्यार कियो है और प्यार किहे तब लइ आयो है। अरे ये कौन तुम कहो करब तो बियाह यहीं से करबे, नहीं हम दूसरे ना करबे। तो हम अपने बाप मारे से कहें करबे बियाह तो यहीं से करबे। अपने जाल में फंसायो तब तो तू, हम ये में नाहीं कह रहा कि हाँ, जब सब्बे कहे हो कि मुसरी गिरे तो वहीं में रह जाए, तो हम यह में तोका जनतो नहीं रहे कि मुसरी गिरी तोरे डेहरी में तो वैसे रह जाई, वही में निकल ना पाई, अतरा खा लिए तो। जौन हमरे है तो हम खाओ पियो, अब काया चोरी के ले गई भाई। जाई धन कहूँ काम धंधा करबे, पैसा होई तो कहूँ लाई देबे। देखो, एक बात बताई दी, तोहरे पैसा में नाहीं बाझी ना, तोहरे कामे में बाझी है, और लाली हमरे एक दिन के चलाऊ नाहीं है। अब तक तो जान लो। बस झोवा झोवा लाली लगाई लो, बैठो घर में। जाओ निहारत हो। आज तोका नाहीं जानते हैं। हम जान लो। लो, एका ले लो। और यही रंग का लेके आयो, दोसर रंग का ना लेके आना, उठा के बाहर देखो, ताले में गिरी जाएगी। हमरे जब पैसा होई तब लेबे हम। हमरे में पैसा है ना, हम लेबे। बात का है फर्क। जिया रहो या खुश रहो। यह मना कहत है। बहुत ओकर लीथ, बहुत संभाल लीथ अपने जियरा के, बस और कुछ नहीं है। नाही संभालो ना, मार दो। कहिया पैसा देबो? कहिया पैसा देबो? काम करबे तो पैबे।